सात फेरों की मर्यादा। सात फेरा क मर्यादा एक स्त्री, एक पुरुष, चाहे दूनों में से केहू भी हो, काहे का रखत है, ओका हम आपका बताई थी। अगर सात फेरा होए से पहिले एक भी परसेंट सात फेरा भय के बाद जितना एक पुरुष एक स्त्री का सुनावत है ना, ओका 1 परसेंट किंचित मात्र केहू स्त्री का बोल दे ना, तो उ तुरंत करोड़ों की दौलत पर लात मार के आपन स्वाभिमान जौन है चुने और वह लड़िका से शादी ना करे। लेकिन सात फेरा के बाद, बंधे के बाद उ सब कुछ सह लेता है। और यही सेम पोजीशन पुरुष का भी होता है। ब्याहे के बाद जितना चहुचौ चहुचौ कई लेई थी ना हमरे सभे, अगर ब्याहे के पहिले एक बार चूस के होइत ना, तबहीं तक।